मैया तेरा मंदिर मैं लट से बहार आयो, मैया तेरा मंदिर मैं लट से बहार आयो, लट से बहार आयो, दीपक जलाय आयो, लट से बहार आयो, दीपक जलाय आयो, मांग भरा सेंदुरा मैं मैया जी से मांग आयो, मांग भरा सेंदुरा मैं मैया जी से मांग आयो। हाँ बच्ची हरिउ, दीदी हरिउ, नवरात्रि आज से चालू होइ गए भाई। अब आज से पूजा पाठ सब शुरू माता रानी की। और का, अब रस्ता बिरस्ता आवत जात भाई, सब पंडाल मारे के सजा है, माता रानी हरी वहीं मा है। सब मनई मारे के प्रसाद बाँटत है, पूजा पाठ करत है, भजन कीर्तन हुअत है। बहिनी हरिउ, आप लोगन का भाई नवरात्रि के बहुत ढेर सारी शुभकामनाएं। बरते यहाँ सब जनी पूजा पाठ करियो कि नहीं करियो? हमरो भाई तीन तीन ठो पतुआ हैं, अब तीनों घरे दुआरे के साफ सफाई में लागी हैं। तब बहिनी हरिउ, हमसे त भाई साफ सफाई सपरत नहीं, हम कहीं ना हुए, हम लाव टहरा टहरा चली जाई, आपन फल फ्रूट लाई जाए। आखिर फल फ्रूट तो लागे पूजा पाठ में माता रानी के चढ़ावे का। बाकी बहिनी हरिउ, चली जल्दी, कहे से कि हमरे तीन ठी पतुआ भले के हैं, लेकिन जौन छोटकी और मंझली हैं ना, दुइनो में तनिक बैठत कम। की तो बैठत तो बैठबे करत, बतलाबे करिहें मार, और की तो जो झगड़े लगिहें, तो जब तक एक चक्कर झगड़ न लीहें, तब तक कौनो काम धंधा करती नहीं। चली देखी नहीं, का पता लिपना पोतना करत हैं कि वही मा लोटा पेटा करत हैं, पटका पटकी करी हैं। चली जल्दी जल्दी। का काकी, यतना फल फ्रूट लइके तुम कहाँ जात यहा? एक तो तुम्हार पतोहिया ऐसे न इतनी मोट टाट है बड़कई वाली, और फल फ्रूट खवा खवा मोटुआ दिया। कब से कबो हमसे सबसे लड़ाई झगड़ा हुए तो हम सबे जीती ना जौनी। अरे चिंता न कर, चिंता न कर, पतोहियन के लिए नहीं लई जाइत है। आज नवरात्रि शुरू होइगे, जनते नहीं हैं? जनते नहीं का, बरते वरते नहीं, आज पूजा पाठ नहीं करे माता रानी के अबे? अबे हमरो पतोहिया नहीं करी, आज से नवरात्रि चालू होइ गई है, तो हम कहीं अपन लाओ हम फले फ्रूट लाई जाए। अच्छा, यह के मतलब पूजा पाठ के तरह बाँटे के लिए लाई जाती है, तो फिर सबका तो मिली? अरे हाँ भाई, जौन भगत इकट्ठा होइहैं सबका तो मिलबे करी। पहिले माता रानी के चढ़ी तो फिर सबका मिली, बाकी पतोहिए बरते हैं। अब भाई बरते रहिहैं तो कुछ न कुछ तो खाबे पियब करिहैं, तो अपन यही में से फल फ्रूट धइ लीहैं खाए का माता रानी के चढ़ावे के बाद। और तुम बरते नहीं यहाँ का? तुम्हार सास तो कहत रही हैं कि हाँ हमारो पतुआ है। बरते नहीं तो हम सब रहबै। हाँ, तो नहीं तो ऐसन पतर सुट्टी यही, हमरे भूख अत्ते करियरे के लागत, दिन में पाँच चक्कर खाए वाली, बरते रहब तो भगवान खिया पहुँच जावे। हाँ, तो नहीं तो। और तुम्हारे खिया अबहिन अउबै, हमरे ताई एक ठे सेव संतरा केला जौन जौन लेहे हो, सब तनीके के फल धइ लिहू, ठीक है? एक चक्कर बरते रहो का सोची, तुम तो वहाँ अपने पतोहिया के मारे के फल फ्रूट लई जाती है। हमार सास हमका कुछ लाए के दिहिस है? कुछ लाए के दिहिस कि हम बरते न रही? हम बरते बरते कुछ न धरबै। ठीक है भाई, ना रहबू तो और की, बरते बरते धरे तो चाहबे करी माता रानी के, कम से कम 9 दिन के ना रहे तो अगल पछल तो रहबे करे। हमार पतोहिया तो भाई रहत ही, चाहे हम कुछ लई जाई चाहे ना लई जाई। अब लई जाई तो खइहें तो हइये, अब बाकी तुम्हारी इच्छा है, जेके इच्छा कहत रहत, जेके इच्छा नहीं कहते नहीं रहते, कहूँ हम माता रानी के हो कहत ही रहे। अच्छा चली, हम तुम्हारे चक्कर में परबे तो परिन रहबै। अच्छा हे काकी, एक चक्कर बताए दिया कि अपन कतनी जून प्रसाद वरसाद बटी है, कतनी जून या फल फ्रूट बटी, वत्ती जूनी हम अपन लड़कन बच्चन का लइके, अपन भगोलो गोलो लइके पहुँच जाबे। अरे अबे तो चलते हैं, अबे देखी कि पतोहिए का करत यहाँ, अपन लिपना पोतना कई लिही कि अबे नहीं, और फिर साज सज्जा करे का है, जहाँ माता रानी का बैठावे का है, और फिर जौन है कि नहाए धोए के अपन लगा लगइहैं पूजा पाठ करे मा। आयु, आयु लड़कन वड़कन के लइके आयु, हाँ भगलो अगलो लइके ना आयु भाई, प्रसाद के तीना बटे हियाँ, नेवता नहीं है। ए काकी, अब आज के हिस्सा दइ दियो, आज हमका खाए वाए का ना बनावे का पड़े जौनी। चला अच्छा ठीक है, आयु आयु, चले दिया अब हमें। कहाँ ले गई मैया मंदिर पहाड़ों पे, पहाड़ों पे, मेरा लहंगा फंस गया झाड़ों में। कहाँ ले गई मैया मंदिर पहाड़ों पे, पहाड़ों पे, मेरा लहंगा फंस गया झाड़ों में। मैया के मांगों में सिंदूर सोहे, बिंदिया चमके हजारों में, हजारों में, मेरा लहंगा फंस गया झाड़ों में। हो कहाँ ले गई मैया मंदिर पहाड़ों पे, पहाड़ों पे, मेरा फंसी गया झाड़ों में। अरे छोटकी, तनी के पानी तो लाओ बच्ची, पानी कम होइगा। मंझली, बड़कई जिज्जी पानी मांगत ही, जा लाओ जाए। अब देखा, मांगत ही बड़कई जिज्जी इनका, और कह रही हमका, तुमहीं नहीं लाके दे दिया तू। अरे तुम्हरे न कह दिया, वह कह दिया, धरा है पानी, तुमहीं उठ के दे दिया, वो तो का होई जाई। काहे के भरे दे दी हमहीं ने? काल तो तुम्हरे कहती, जो सब कुछ धरा रहा खाए पिए के सामान, तब तो तुम नहीं दे दी उठ के, हमहीं लीना है। अब आज तुम काहे के ताई कहतिया, हमरे कहती पानी धरा तो हम दे दी। अरे धई देबू तो छोट के ना होई जाबू। कैसे छोट के ना होई जाब? छोट के तो होइन जाबई। काहे के ताई दई दी है? तुमहीं नहीं दई दिया तो तुमका कहीं बड़कई जिज्जी। देख मंझली, हमसे लड़ना आज, आज हम लड़े के बिल्कुल मूड में नहीं अही। तो फिर तुम्हार का मतलब है? तुम्हार का मतलब है हम लड़े के मूड में ही? हम लड़े के मूड में ही, हैं? तुम्हार विचार है कि हम लड़ा चाहित है तुमसे? हम जितने कुछ बोलत नहीं है उतने फायदा ना उठाओ। हाँ छोटकी, तुमका बताए दी थी। नहीं, तुमहिन बताओ, लड़ाई के पहले शुरू करिस, लड़ाई के पहले शुरू करिस, तुम करियो कि हम करी, तुमहिन बताओ। तुमहिन तो चाहे जहाँ हुआ थे, लड़ाई के जड़ तुमहिन बनवत हो। अब देख लियो बड़कई जिज्जी, देख लियो, शुरुआत के कर रहा है, छोटकी कर रही कि नहीं कर रही? हे बच्ची हरी, तुमका सब जनी हम नहका का पानी कहिन उठ के हम लाई लेहे होइत तो भले रहते। मुला तुमका दू जनी हम न जनी कैसे भूल जाइत कि हाँ, इनका दोनों कौनो टहली का ना कही। नहीं, अबहिन दोनों में कटा जो झम्मा जाए, गलती होई गई बहिनी हरी, बैठ जा, लीपा चाहे ना लीपा, चला तुम दू मिला, हम लीप पोत के पानी वानी ले लेबे आई थे। नाही बड़कई जिज्जी, तुमहिन बतावा, तुमहिन बतावा, अगर तुम इनका कहू पानी दिए, उठ के दे दे होती तो काहे ताई लड़ाई के जड़ बनबे करते कि नहीं बड़कई जिज्जी? बड़कई जिज्जी, इनही कहती पानी धरा रहा, अगर यही उठ के दे देती तो फिर कुछ होई जाते हैं, कुछ होई जाते? मुला नाही करे तो छोटकिन करे, छोटकिन आए, छोट मोट आए, यही सब टहल करे, यही कढ़ाई दी। काहे के दे दी बड़कई जिज्जी हम? जो तुम इनका कहू पानी दिए काई, तो फिर हम काहे के ताई पानी उठ के दे दू? बताओ तुमहिन बड़कई जिज्जी। अच्छा हे बहिनी हरी, आज के दिन नवरात्रि भूखी है, सब जनी बरते अत्ते मन से साफ सफाई करत है, कम से कम आज के रुआ तो ना लड़ा झगड़ा। नाही बड़कई जिज्जी, हमारे लड़ाई झगड़ा के तिनको भय मन नहीं रहा है, लेकिन यह है जब तक हमसे लड़ नहीं लेती ना तब तक इनके रहाइश नहीं होते तिनको भय। चाहे त्योहार होई, चाहे नौता होई, चाहे जहाँ होई, ये हमसे एक न एक चक्कर कटा जुझ मचाइहैं जरूर कई के। अबे हमें जनती नहीं, अगर कूटब शुरू कई दी ना, तो यस कूटब इनका, यस कूटब है ना, ये सुधरिन जइहैं। अच्छा, तुम कूटब शुरू कई देबू तो हमें तो भगवान हाथ गोड़ देहे नहीं है, हम ऐसे लूलिन लगड़ी तो वही। हमार बाप महतारी तो हमें ऐसे पठाइन दे, हमें मारे पीटे तो अउबे नहीं करते। यहाँ केउ पीटे तो शांति से बैठी रहो, हैं? हम तो कुछ जानित है नहीं, चाहे जितना पीटबो हम शांति से ठाढ़ रहबे। ई चक्कर मत ना रहियो। अबे हमका तुम जानते हो नहीं, मंझली यही मंझली, अपने गाँव में रहें तो सबका नचाए रहत रहिन है। हे भगवान, मामला तो बढ़ते जात है। सासू अम्मा हइयो नहीं है कि हाँ शांत करावे दुइनों का। तो फिर तो तुम अब हमसे सुधरिन जा। आज हम तुमका सुधारिन दिया, आज के बाद हिम्मत न करबू हमसे लड़ाई झगड़े की। आज तुमका हम छोड़ब ना, जाहे पे लाग हाँ तुमका गत के दिया भाई। या नानी मन का देखा, जाहे का डेरात रहिन वही करत यहाँ। सोचते रहिन का जनी दोनों जनी पटका पटकी ना करे हुए। देखा मारपीट चालू है। नानी हरी जब तक एक चक्कर झगड़ा कई न ली है, तब तक इनसे दू जनी से कौनो काम सपरत नहीं। का मंझली छोटकी, तुम्हार दोनों के दिमाग खराब होई गए का? आज नवरात्रि के पहिला दिन आए और दो मिला लड़त झगड़त है। तुमका दू जनी कहिन कि हाँ घर दुआर के साफ सफाई करा, लीपा पोता, साज सज्जा कई के नहा धो के पूजा पाठ में बैठा, तो का बाय होता है? अरे सासू अम्मा, तुम कब आए? तुमका देखबे ना भाई ना। हाँ, हाँ, का देखिहो नानी, जब लड़ाई झगड़े से छुट्टी मिले तो देखिहो ना। फल फ्रूट लाए के हम धई रही यही, गए रहे हम फल फ्रूट लावे। और कौन जरूरत पड़ गई तुम्हारे दू जनी के इतना इमरजेंसी लड़ाई झगड़े के आई? अरे सासू अम्मा, लड़ाई झगड़त नहीं, हम तो छोटकी मंझली तनी के यही गोबर गोबर खेले लागी ने, लीपत लीपत कहीं ना तनी के नहा धोवे का हबे है, चला गोबर से खेल लीन जाए, वही के ताई यहाँ तनी खेले लागिन, या हमरे ऊपर बहावत रही, हम यहाँ के ऊपर। हाँ, हाँ, हमें पाठ पढ़ावे चली हैं, गोबर गोबर खेलत हैं, हम अपने आँखी से तो देखत नहीं यही, खेले लायक तो हबे है दो मिला। जल्दी जल्दी नहावन धोवन का ये पूजा पाठ के तैयारी करा। हाँ तो नहीं तो भाई चार मनई आके बैठी हैं आके, इनके सब जनी कौनो व्यवस्था नहीं बन पाउते, लड़े झगड़े छुट्टी पावे तब तो, चाहे नवरात्रि हुए चाहे कौनो त्योहार हुए, जब तक एक चक्कर काटा जुझ मचाए ना ली हैं तब तक पूजा पाठ नहीं हो सकती। सासू अम्मा तो गजबे दोनों शांति से ठाड़ हो जात, जैसे बहिनी बहिनी हुए। और यसक जौन कटा जुझ मचावत हमरे रहे पे कि भगवाने जाने। वैसे सासू अम्मा अच्छे मौके पे आ गई, नहीं बहन इनके दोनों की लड़ाई बंद ना होते। अब चली हम लीप ले, चली नहाई धोई, इनका दोनों को जो नहाए खोए नहाबे करी हैं। हाँ तो नहीं तो लड़ झगड़ के छुट्टी पाई हैं, तो हमरे खुदे इनके दोनों मामला समझ नहीं होते, जब देखे तब लड़ाई लागत ही। अच्छा हे छोटकी मंझली, हम जात ही नहाए धोए के पूजा पाठ के व्यवस्था करे, और दो मिला जल्दी आवा नहाए धोए की, ठीक है? अब लड़ी झगड़ी ना, जौन अम्मा के पाठ पढ़ावत यहाँ ना, हम जैसे जनते नहीं ही। सासू अम्मा आए गई कबे, हम तो जनबे नहीं भइन। वा तो हम बढ़िया दिमाग लगाइन, बताइ दिन गोबर गोबर खेलित है, नहीं आज ना पीट पीट के हमारे दो मिला कचूमर निकाल लेती, आँखी दीदा फोड़ देती तो गत के भूखी रह लीत। चल अच्छा जल्दी नहा धोआ के चलिन जाए। अब माता रानी तो स्थान पे रख दीना, अब का जनी का करत यहाँ छोटकी मंझली। आए गइन बड़की जिज्जी हमहूँ, बड़की जिज्जी हमहूँ आए गइन। बोलो शेरों वाली मैया की जय हो। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। माता तेरे भक्त जनों पर भीड़ पड़ी है भारी, ओ मैया भीड़ पड़ी है भारी। दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी, हो मैया करके सिंह सवारी। सौ सौ सिंहों से है बलशाली, अष्ट भुजाओं वाली, दुखियों के दुख को निवारती। हो मैया हम सब उतारे तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता, ओ मैया बड़ा ही निर्मल नाता। पूत कपूत सुने हैं पर ना माता सुनी कुमाता, माता सुनी कुमाता। सब पर करुणा दर्शाने वाली, अमृत बरसाने वाली, सतियों के सत्य को संवारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना माँ, ना चांदी ना सोना। हम तो मांगे माँ तेरे मन में, हम तो मांगे माँ तेरे मन में एक छोटा सा कोना। सबकी बिगड़ी बनाने वाली, लाज बचाने वाली, सतियों के सत्य को संवारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। बोलो दुर्गे मैया की जय हो, दुर्गे मैया की। मैया मोरी अंगने में आई निहुर के मैं पैया लाग्यो। मैया मोरी अंगने में आई निहुर के मैं पैया लाग्यो। मैया मोरी अंगने में आई निहुर के मैं पैया लाग्यो। काऊ देखे देवी मगन भई है, काऊ देखे देवी मगन भई है, काऊ देखे मुस्कानी निहुर के मैं पैया लाग्यो। सेंदुरा देखे देवी मगन भई है, सेंदुरा देखे देवी मगन भई है, बिंदिया देखे मुस्कानी निहुर के मैं पैया लाग्यो। मैया मोरी अंगने में आई निहुर के मैं पैया लाग्यो। जय दुर्गा मैया की। एक, दो, तीन, चार। मैया जी की जय जयकार। मैया जी की जय जयकार। एक, दो, तीन, चार। सब मिल बोलो, जय माता दी। प्रेम से बोलो, जय माता दी। कि पहाड़ों वाली, जय माता दी। काली मैया, जय माता दी। लक्ष्मी मैया, जय माता दी। गणपति बप्पा मौरिया। बोलो दुर्गा मैया की जय हो। चला भाई, माता रानी के पूजा पाठ होइ गए, आरती वारती होइ गए। अब सब लोगन मा फल वल बाँट दीन जाए, माता रानी के चढ़ गवा फल। हे माता रानी, सबके ऊपर आपन कृपा बरसाऊ महतारी, सबके दुख हरिउ, सबका आशीर्वाद दिहु मैया। हाँ तो बहिन दीदी हरिउ भाई, आप लोग नवरात्रि बरते हैं कि नहीं भाई? आज तो नवरात्रि स्टार्ट होइ गए, कितनी खुशी हुआ जब माता रानी आवत ही, अतनी खुशी हुआ ते का बतावे। हर साल वही बात बहिनी हरिउ भाई, जगही जगही पांडाल सजा है, माता रानी आई हैं। तो बहिनी हरिउ, आप लोग 9 दिन के हैं कि आगे पीछे आए? हम तो बहिनी हरिउ आगे पीछे रहित भाई, 9 दिन के नहीं रहित। और माता रानी के पूजा पाठ भाई रोजे हुअत है। हाँ तो भाई बहिनी हरिउ, आप लोग पूजा पाठ कर दीही, बरते तो होबे करिहैं। अब बहिनी हरिउ, हमहू पूजा पाठ कर दीन, अब सब लोगन में प्रसाद बाँटे का है, बाँट दी। बहिनी हरिउ, जीजी हरिउ, भैया लोग, आप सब लोगन का नवरात्रि के बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। माता रानी सबके ऊपर आपन कृपा बरसावें। यह नवरात्रि मा जे केहू जौन कुछ भी इच्छा प्रकट करत हुए, सबके इच्छा पूर हुए। तो फिर बहिनी हरिउ, भैया लोग, हरे भाई सब लोग कमेंट मा जय माता दी जरूर करके लिखिहैं।